गोभी छोड़ो, मने मक्कारे होइ गयो का? काहे भैया, का मक्कार हन? नाहीं, नाहीं, मने यही मेर करबो तू? अरे भैया, का बोलत हो यार? तू सार ना सुधरी हो। का होय, तोहार का घट गा है? हमार 1 लीटर खून घट गा है सरपुत। अरे तो डॉक्टर खियाँ जाओ, हियाँ का हमार लाड़ चिल्लात हो? हाँ, तू खाली मारो, हाँ, इन्हें खवाई खाली हम। ये खइहैं खाली, दूध दिया है 13 साल बाद। हेलो, हाँ बाबू। अरे नाही यार, अरे तुझसे तो हम बहुत मुआए थे दिलो जान से। हाँ, चलो तो ठीक है। अरे नाही, गुस्सा हो ना, ठीक है। देखो बताई हम। अरे यार तू आओ पहले मिलो तो, जौन कहबो तौन तुका ले दिया। उजड्डा। हाँ बप्पा। अरे कहाँ गइस रे? अच्छा ठीक है ना, बप्पा बुलावत है ना, अब्बे हम लगाई थे, अब मोबाइल तुहिन लिहा रहे हो, ठीक है, अबहिन हम जुरते लगाई थे। हाँ बप्पा। अरे मने परसेलिया के का करत रे? हाँ, का भा बताइयो, तहार तो अउर नाटक नाहीं ओरात है। अरे ध्यान से सुनो, सुनो। अरे तो, अरे बताइबो तू कि खाली ध्यान से सुनबे करी? चोकरत कहस रे, ज्यादा बकचोदी करबो तो मार के मुँह लाल कइ देबे। हम अपने बाप के नहीं सुनेन तो तोहार सुनबे ससुरो। हाँ तो अतने सोच लियो, जब तू अपने बाप के ना सुनो तो हम तहार का बार सुनी? सुनो, चला जाओ झलेरे भैया के यहाँ। अच्छा। और उनसे कह दो कि बप्पा बलाइन ही। तो ओमा हमार कौन फायदा है? अरे, ई सार बहुत हरामी है। तोसे दुनियादारी से का मतलब है? जा बुला लेके आओ। कहाँ हो उजड्डे, कहाँ? अरे जा रहे हैं झलरे काका किहाँ, बप्पा कहिनी कि बुलाए लाओ। अच्छा भैया, कौनो काम वाम है का? अभी सब भैया नाहीं बताए हैं, खाली कहिनी जाओ बुलाए लाओ। अच्छा, तोहरे बप्पा से झलरे काका से बहुत बढ़िया बैठत है। अच्छा। अरे जमक का, एक के गाड़ी से दुनो जने हग्गत है। अच्छा ये बताओ भैया, चलबा बनारस घूमे? अरे यार, तू तो जानते हो, हम कहूँ कमाए जाए थे, बनारस कैसे चली? अरे यार, कहूँ से जुगाड़ कइ लिहो, बाप का अकेले हो, तू का कौन टेंशन? हाँ, हाँ, काहे नहीं, झोरी में झाट नहीं, बगिया में भंडारा। अच्छा ठीक है भैया, चले क होई तो व्यवस्था कइ लिहो। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है भैया, हम बतइबे। देवरा ढोढ़ी चटना बा, देवरा बड़ा मोटना बा। नदिया किनारे हवा डोले। तू सार ना सुधरी हो। का होय, तोहार का घट गा है? हमार 1 लीटर खून घट गा है सरपुत। अरे तो डॉक्टर खियाँ जाओ, हियाँ का हमार लाड़ चिल्लात हो? डॉक्टर का जरूरत नाहीं है, तुम्हें दिया के हमार जरि गा है। हाँ तो हम कौनो सनी लियोनी होई, हम्मे ना देखो, क्या कहा थे देखो? हमरे ई नाहीं समझ में आवत है, ई साइकिलिया का चाटा करत हस। तोहका कहना नहीं करो, धोए फैलाया, लेकिन तै सुनत नाहीं है। 15-15 दिन होइ जात है, नहाते नाहीं हो, गोह गतन गंधात है, हम ना जाब छाँटे। काका पाए लागी। खुश रहो भैया। काका तुम्हें बप्पा बलाइन ही। हाँ भैया, हम अउतन खुदै, टाइमिये नहीं पायन। भैया, ये सही ना कि 1000 रुपया लिहन ना, वही कती बोलाइन हुइहैं। काका, हमार बाप सही आदमी नाहीं है। अरे भैया, ई बात ना कहो यार, वो बहुत सही आदमी है। यक्के बाजी कहेन ना, 1000 जुरते निकाल के दे दिहिन ना। कितना अच्छा है, वो तो हमहिन जानित है। अब तुहिन बताओ काका, तू हग्गई तरसत हो, हम तुका घरे बुलावत है कि हमें रुपया दे जाए। अरे नाही भैया, अतना नाहीं सोचा जात है। तो काका, ई बात रहा, पैसवे खातिर बुलाए ना, तो लाओ हमहिन पैसवा ले जाई, तू अतना दूर का जाबो फोकट में दौड़ के? हाँ भैया, ई बात तो सही कहत हो, तो ले लिहा जाओ, दे दिहो। देखी है। कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार। हाँ, ले, है, है। और कुछ लोग मनोरंजन। हाँ, ले, ले जाओ। अच्छा, ठीक है काका, तब। अब बुढ़ऊ हमार लार चाटे, पैसा पाए ना, चली थे बनारस। चिल्हुरवा ससुरवा कहिया, हम का बताई, दिन भर साइकिल चाटा करत है ओकरे घतन। अगर फोर व्हीलर होत तो बदले में चकती मार दियत। बताओ, गोभी खराब हो जात है, माटी नाई चढ़ावत है, ससुरे के हम का बताई। बिलाई गा गोभी देखत हो, फूल नाई परा है, चिल्हरवा कहीं हम का बताई। झलरे भैया। हाँ भैया। काहे चिल्लात हो? अरे चिल्लाई दे भैया, हमार खेत बर्बाद होइगा, चिल्हरवा वहाँ दिन भर साइकिल चाटा करत है। ये देखो भैया, गोभी ऐठा जात है, एको फूल नाई परा। गोभी छोड़ो, मने मक्कार होइ गयो का? काहे भैया, का मक्कार हन? नाहीं, नाहीं, मने यही मेर करबो तू? अरे भैया, का बोलत हो यार? मने ई बताओ कि लड़कवा के यहाँ अपने भेजन ना तुका बुलावे खत्ती? हाँ भैया, तहार लड़कवा सुबेरा आवत तो रहा। ये बताओ, तू तो कहत लखनऊ गयो रहा, तो मने ई लखनऊ होए खेतवा? लखनऊ? क्या लखनऊ गा है भैया? पगला उगला गयो का? पगलाए हम नाहीं गेन है, पगलाए तू गयो है, और तू होइ गयो मक्कार, तू करे लाग्यो दलाली। अरे भैया, यही कुल कहबो, हमार तहार तरह बैठत है, तुही का होइगा है भैया आज? हाँ? मने लड़िका के यहाँ हम भेजन ना घरे कि जाए ले आवे, तुका बुलावे खत्ती, तो तू मान लो रुपया हमसे लिहा हो और नाई है तोहरे, तो कह दो नाई लिहा, आवे के चाही तुका कि तू ई बताई दो कि गए लखनऊ हम। अच्छा, ई बात अब समझ आवा कि काहे तू पिनका हो। तो हमरो सुन लियो, दलाल वलाल तो हमें निहा डारो, अपने लड़को के बाजी पूछ लेते हो तब आते हो। मने का पूछ ली, लड़को तो तोरे घरा भेजन ना। अरे भैया, 1000 रुपया तोहे लड़का के दई के तब पठायन है भैया। लड़कवा के दई के पठायो है? अब मने फिर तू झूठ बोले लाग्यो। अरे भैया, तोहरे लड़कवा के 1000 रुपया कहिस कि दई दो, तू चल फिर नाई पावत हो, दूरे है हमार घरा, तो ओका 1000 रुपया दई दिहन भैया, तब पठायन है भैया, हम झूठ बोली था? मने सही दई दियो है यार। अरे भैया, विश्वास करो, मने तुहसे हम झूठ बोलब, इतना खास आदमी हो हमार, हैं? उ तो ससुर यार हमें चूतिया बनाए दिहिस, वह हमसे गवा कहिस कि गए हैं लखनऊ। नाई भैया, पैसवा दई दिहन ना। तू का हमरे मौके पे कामे पाई गयो, हमार खास आदमी तो पैसवा ना दिए, पैसवा दई दिहन ना। अच्छा, तो चलो ठीक है भैया, गलती होइगा जान लियो, आए माफ करो, अब हम चलित है, उनके खबर ले। ठीक है भैया, नमस्कार। यह सार का आज हम मारब, ये बोए जइहैं आज ये। बताओ, हैं? ये ओसे पैसा लेके चला है झलरा से। बताओ, हमार जिंदगी भरे के दोस्ती रहा, सारा मारिन सत्यानाश कइ दिहिन। आज हमरे ऊपर रिसियाएगा, हैं? आज मारब इन्हें हम बोए जइहैं आज है, इनके आज हम मुँहमा मूत तब छोड़ब। का मारा जात हो, केकरे मुँहमा मूते जात हो? कहाँ गाऊ जड्डा रे? आज उन्हें ससुरो के हम मार देबी, ये धवा से ना आज खोपड़ी उनका खुल जाई। का होइगा, नटई फारे डारत हो? ज्यादा ना बोलो ना, अब तुहू एक अद्धा पाई जाई हो। कहाँ गाऊ जड्डा रे? बुलाओ का। हम नाहीं जानी थे, कहा ने कहाँ गवा मारे। तो तू घरा का करती? तू का नहीं मालूम है कि कहाँ गवा? बेगी ओगी में कपड़ा रखत रहा, गया ने कहाँ गवा है, कहूँ बनारस कहत रहा जाए कहीं। तब्बे में पैसा लेके चला गया है। आवे दो ससुरो को तो बताई।